यही से हमार देह जरत बाटे। कहित है रोज मछरी गोस ना लइका, लेकिन हैजा कटऊ पता नाहीं कहाँ कहाँ से लाइक पहुँचत है। दिन न जनिहे न रात जनिहे, कहिहे एका बनाओ, एका बनाओ, एका बनाओ। और ललका दखिनहा से नाहीं कह पावत है, जइ पइहे तइ हमरे लगे भागा लइके चला अइहे। अरे पूरब दिस से उड़ी टिटहरी बैठी। कहाँ बैठी रे? गुल्लर के डाल बैठी, गुल्लर के डाल बैठी, हाँ बैठी, हो बैठी, गुल्लर के डाल बैठी, गुल्लर के डाल बैठी। अरे ई बताओ, ई बैठी न रही खाली कि उड़बो करी? जाओ बड़की अम्मा, तू हाँ नहीं कह, हम गाना गाई तो तू तो का फुरकौआ करे लागत हियो। अरे हम तो यही जानी। आय हाय बड़की अम्मा, आज पकौड़ी अकौड़ी छने जात का? मसाला साला प्याज व्याज काटे पीसे आयो? तुहरे इन्हें धरो हैजा कटऊ, मने तोहरे मसलवा देखाई गई, मछरिया नहीं देखान। मम्मी, तू इहे गलत करत हो, बहुत गलत करत हो। का भई रे? कुछु नहीं मम्मी, जहिया हम सोचित है कि आज हम भगत होई जाई, वही दिन तोरे मछरी बनत है, तो सोचित है आज खाई लेई, बिहान से भगत होई जाब। हैजा कटऊ, जे सोचे कि हम भगत होई जाई, ते होई जाई, कि तोहरी नहीं लार टपका करे, लार टपका करे कि भगत होई जाई, भगत होई जाई, भगत होई पइबो? नहीं बड़की अम्मा भाई, हम सोचित है, लेकिन हमार सोचिए नहीं पक्का होई पावे, तो का करी दादा हम? हाँ तो ठीक है, तोका हम दिए बनाई, ते आपन सोच पक्का कइले, ठीक है? हम तोका दिए बनाई चाहे जितना ते मंगबे। नहीं बड़की अम्मा, ऐसा है ना, हम देखेन तो हम सोच लिहन, पूरा कल्पना कई डालेन अपने दिमाग में कि ये लेब थरिया, तब यहाँ बैठब, तब यहाँ खाब, तब ऐसे खाब, तो काव काव खाब, कितना खाब, हम सोच डालेन, पूरा प्लानिंग कई डालेन। अच्छा ठीक बाटे, जब प्लानिंग तो कई डाले बाटे तो बैठ जा किनारे, ठीक है? लुबुर लुबुर यहाँ उहर ना कर, बैठा बहन, तोका दे देइत है। हे मम्मी, पहले हमें दियो, बची तब चाहे जेका दियो। आय, बची तब केहू के दियबे? मने तो केतना खाबे रे? ऐसा है मम्मी ना, सोचित है कि हम इतना खाई ली, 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 कि फिर खाए मन ही ना करे, बस हम भगत होई जाई। दाई यार, पता नहीं खाए। अरे तोका खाए के तो खाए ले, बहाना ना मार। अरे बड़की जिज्जी, यहाँ कलुआ आया है। ये भतरा काटवी, कलुआ के बहाने सूंघत सूंघत यहाँ आई गई। अरे बाप रे, ई तो मनई बढ़त जात है, लागत है हिस्सा कम मिली का? अरे जिज्जी, मछरी बनत है। हाँ बहिनी, झिनकू बप्पा लइके आए थे, छोटवार मछरी रहा, कहिन हमें खातिर बनाई दियो, तो कहेन लाओ बनाई दियो, खाई लियो अपन। अरे हमार बड़की जिज्जी बहुत नीक करिउ राम दे बनावत है। हमारे पता नाई कौन कैसे जिज्जी रतौनी हुई लाग। तो गयन चौराहा अब डांगडर कहिन मछरी खाओ, और या तो एक ठो मछरी वाला कैप्सूल आवत हवा का खाओ। तो हम कहेन कि कैप्सूलवा से बेहतर है तो मछरिये खाई। आई जाओ बहिनी, अब काव हम सोच में पड़ गए बहुत, काव हम झिनकू बप्पा के दियाई, काव कलुआ के दियाई, काव तुम्हें दे दियाई। हे जिज्जी, उनके सबका रसा दई दिहो, औ बाकी हमें दई दिहो, हम बीमारिहा आदमी हई। अरे कलुआ, ए कलुआ, तोका का होई गे रे? कल्लू, ए कल्लू, का होई गे बच्चा? अरे मम्मी, हमारे देखात है नहीं दुनिया से। अरे मम्मी, मछरिया खाए अगर रतौनिया ठीक हो जाई, तो हमारे तो तिनौनी हो जाई यही दुनिया से, हमें और ज्यादा जरूरत पड़ी खाए के। देखत हो भैया, देखत हो, हैजा कटवा का जेठवा का, ई हमरे बहाना हमरे ही थोपत है। अरे मम्मी, हमरे अम्मा के नाव दखिनहा बाटे, उन्हीं के लड़िका होई हम। एक काम करो ना दखिनहा, आओ हले आओ बनाओ, तोरे माता पूत बनाए खाई लियो, हम चले थे खिचड़ी चोरी बनाए खाई लियो। अरे मम्मी, बहुत सही कहू, खिचड़ी के साथे तो मछरी और नीक लागत है। अब बनाओ फटाक से खिचड़ी और खिचड़ी मछरी खावा जाए। मनो कहत है ना, पकड़ के चेचवा चापी दियो से लेकर मर मुरई जाए ना, होई जात है ना। दहिजर पुतौ खिचड़ियो ना हम खाई दे अकेले। अरे बड़की जिज्जी, केकरे गुस्साई गयू? अब ललका बताई दी, केकरे नाई गुस्साई गयन। कौनो चीज थोड़े बनाओ, मनई बढ़ जाते तो बड़ी गुस्सा लागत है। और या तो फिर बताई दिया पहले कि हमहू खाबे, तो वही हिसाबे बनाई हम। अरे बड़की जिज्जी, का बनाए रही हो आज दादा? कुछु नाई बहिनी, है तनी भर मछरी रही है, बनावत रहन। एहम कल्लू तो रहबे के हो, दखिनहवा फाट परी। अरे जिज्जी, तो मैं हमारी बेकारी है, हमहू दे दिया तनी एक कटोरी। ऐसा है ना ललका बहिनी, बचा तो कुछ नाहीं है अब। अब आओ तोहरा इसे बैठ के बनाए खाई लियो, चला जाओ। अरे यह पंचायतिये करबू कि जौन है बनइबो करबू? आय, भूख लागे, पेटे में चूहा कूदत है। एक बात बताई दी, पेटे में चूहा कूदत है ना तो चूहा मार दवाई खाई लियो, जानो मछरी कुछरी बचा नाई है। बचा नाई है? मने देखी थे अभी बनबे नहीं की न, बने से पहिले में कह दू बचा नाई है, ई कौन बात है भाई? जब कही थे कि मछरी कुछरी लावा करो तो थुअरे ना लावा करो, जानियो संख्या बढ़ जात है, तो तू छटाक भर लेके पहुँच ले बदलने से थी। अरे यार, तो मने दुई परानी में कतना ले आई, 2-4 किलो ले आई, आय? बढ़ जाए, फेंक जाए तो उतना पैसा फाजिल है। हाँ, तो लावे के पहिले दुई परानी रहित है ना, लावे के बाद दुई परानी नाहीं रहित, तब 10 परानी होइ जाइत है, तो आठ परानी के संती लावा करो। आई जाओ हमारे जिज्जी, परेशान ना हो, मसलवा थोड़े कउर बढ़ाई लियो, नमकवा तनी भर चटक कई दिहो, जानियो पानी डाल दिहो, वही में रसा वसा रही, बोल बोल सब खाई ले, बाकी मछरी उछरी हमरे दोनों जने के दे दियो। अच्छा, तो हम मछरी तुहें लाय के दिहन का? तू गाँव भरे में गयू, जनाए आयु, बैना बाँटि आयु कि आज हमरे मछरी बनत है। अब ये झिनकुआ पटी है, बोला तो पता नहीं कान काहे आगी लागत है, जाने कि नहीं? मने हम गाँव भरे में गए जनावे भला बनाई के, बैठी बनाई थे, पता नहीं कहाँ के सबके नाक महा महा बाटे आए पहुँची गई। अरे हे जिज्जी हे, तनी भर मछरी खाती नाक नूक ना निहारा उहारा। तब का, जब नाक वाक हम निहारी थे तब रहे जो ना खाओ। नाही हे जिज्जी, तोहरे बतिया बुरा थोड़ी ना माना जात है, खावा जाई।